ले गल्ला लइके आओ जल्दी। और मोहल्ले में सबके गल्ला आए गवा है, खाली भरेली लेके यहाँ जानत हो, और कोई काम नहीं है। अगर जो आज गल्ला ना आवा घर का, तो आयो तुमहू ना, ना तुम्हरी टांगे चीर डारब, बताए दी थे। खाली खाए और लीले भरे के जानत हैं बस। हमका कच्चे ही जिंदे ही खाए जे, जो हम गल्ला लेके गेन नहीं। आज जो कोटेदरौ कोई बहाना बनाइन तो इनका पटक पटक हुआँ मारब, सारी कोटेगिरी इनकी निकाल देबे। जाइत हन गल्ला ले। कोटेदरौ, कहाँ हो? ये बैठे हैं और कहाँ हैं? गल्ला लाओ। गल्ला? हाँ। सबका गल्ला बट गवा, अब तुम आए हो। ज्यादा कानून है हमसे ना करो, ठीक है? अपन काम में ध्यान देओ। घर में आज मार हुई गा, अब ज्यादा कुछ बोले तो आज सब फिटाइल कई के आज मामला सब फाइनल है, होई जाई। यार, तुम बताई थी, अब गल्ला जब दुकान बंद होए वाला नंबर है, तब तुम गल्ला ले आए हो। जानी दे, दुकान बंद होए वाली है, लाओ गल्ला लाओ। वो आधार कार्ड दिखाओ। आधार कार्ड? अरे, वो दे ला है राशन कार्ड, आधार कार्ड कौन जरूरत? आधार कार्ड लेके आओ, ओरिजिनल। अरे यार। दिखाओ आधार कार्ड, ओरिजिनल लेकर आओ, नहीं हो तो घर से लेकर आओ। ते ले, वो ओरिजिनल आ, ले जाओ इनका। धराओ जा यार, तो गल्ला लेके जइबे। बड़ा ढीठ आदमी है, ओरिजिनल आधार कार्ड हो लेके आवा। फोटोकॉपी लाओ आधार कार्ड की। अरे दादा, आज तो लागत है सब मानी लइके, लेकिन लाए तो आज सब हम गल्ला लइके है जइबे। ले, ई दे फोटोकॉपी ले, हमार काम करो जल्दी से, अपने काम में लागो, उनका देर होई रही। सारी फोटोकॉपी ले आओ। वो जो है, पैन कार्ड लेके आओ। कोटेदरौ, हमसे कायदे में बात करो, पैन कार्ड लेकर कहाँ जरूरत पड़त है यार? हमसे कंतरियापन ना बताओ, पैन कार्ड हो तो लेके आओ ना, बनवा के लेके आओ, तब गल्ला देबे हम। ले, ये दे पैन कार्ड लियो। पैन कार्ड है? ड्राइविंग लाइसेंस, ड्राइविंग लाइसेंस लेके आओ, डीएल, डीएल लेके आओ। अरे यार, आज लागत है कि देवैया नहीं हो का राशन, डीएल ढूंढे हम। डीएल बनवाओ, लेके आओ, अगर ना होए तब गल्ला देबे, जाओ। लाए तो सब हम गल्ला लेके जेबे, यो दे लेओ। डीएलो है के पास, ये तो बनवाए रखे है। अब का मांगी ऐसा जो इनका गल्ला ना देक पड़े हमका। बैंक पासबुक लाओ। अरे अभी हम तो कहाँ तने बड़े हो गए ना हम। अरे यार, पूरा मूड खराब करे हो। हाँ, लागत के पास बैंक पासबुक नहीं है। जाओ बैंक पासबुक, खाता खुलवा के लेके आओ, पासबुक लेके आओ, जाओ। अरे, ये दे लेओ, ये दे लेओ, जल्दी देओ। अरे, पासबुको लेके आवा, बड़ा टेढ़ा आदमी है यार। पासबुको ले टहल रहा, बताओ, साथ में कोई गल्ला ले, पासबुक। चेकबुक लेके आओ की, ई खाता की। अरे, चेकबुक अब कहाँ से नहीं ढूंढे यार, कोटेदार, हमारा दिमाग तुम ना खराब करो बिल्कुल ही। लागत है के पास चेकबुक नहीं, चेकबुक नहीं है तो जाओ, गल्ला ना मिली, जाओ, गल्ला ना मिली, जाओ, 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 वापस जाओ। ये तो ले चेकबुक। अरे दादा, अरे बाप रे, ये तो चेकबुक ले बैठा है। लागत है आज हम हार जेब, लेकिन आज हारब ना हम। ऐसा दिमाग लगेब कि आज तो ई वापस है जी, गल्ला तो इनका देब ना हम। हाँ, अब का मांगी यार? पासपोर्ट लेके आओ, पासपोर्ट के बगैर गल्ला ना देब। अरे पासपोर्ट, हाँ दादा, पासपोर्ट। पासपोर्ट तो इनके पास नाहीं होई, पासपोर्ट ना होई, पासपोर्ट बने तो एक महीना लागिन जाते। जाओ पासपोर्ट बनवाए के लेके आओ, तब जाके यहाँ तुमका हम गल्ला देबे। हाँ। गल्ला जो है हम लेके जीबे, चाहे जौन हो जाए, चाहे मार हो जाए, तुम पटके में पुटका जाए हो जाए, लेके जीबे। पासपोर्ट लेके आओ, वैसे हम कुछ ना देब गल्ला। ले पासपोर्ट और राशन दे हमका, राशन। अरे बाप रे, ई तो पासपोर्टो बनवाए बैठा है। बड़ा भयंकर आदमी है रे। अब का इका हम बताई, सब कुछ तो हम ले लेहन इके डॉक्यूमेंट, अब का बताई हम? एटीएम लाओ, लाओ, एटीएम लेके आओ। हाँ। बैंक का एटीएम लेके आओ। एटीएम नहीं है ना? जाओ बैंक में अप्लाई करो जाए, नवा एटीएम लेके आओ। जाओ, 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 जल्दी जाओ फटाक से। ले, ले, ये दे एटीएम, ले एटीएम। ला यार, सब रहा है। अब जल्दी तने हमका जो है राशन देव, हमका हुरी देर न मेहरुआ आज हमका बहुत मारी, मारित रहा है, कैसा राशन लेके ना आए तो घर ही ना आए हो। हमका बहुत मारित है, राशन लाओ, घर ही जाए हम। एटीएमो लेके आए गवा, बाप रे बाप। चलो भैया, ठीक है, तुम एक काम करो। आओ, अंगूठा रखो फिर। लाओ, लाओ, अंगूठा रखे, अब तो राशन हमका मिल गा। हाँ। लाओ, रखो। रखो, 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 रखो। हाँ, राशन मिल गवा। सही फिंगर रखो यार, हिलो डुलो ना ज्यादा। हमसे ज्यादा कानून ना करो, रखे तो हन, दिखात ना है। लग गवा, हाँ, लग गवा। नहीं लगा। लाग नहीं तो लगवाओ, ये दे फिर सर्वर चले गए, सर्वर चले गए। सर्वर चले गए तो उनका बुला के लेके आओ, हमारे अंगूठा लगवाओ। अबे बेवकूफ जाहिल आदमी, सर्वर मतलब इंटरनेट, इंटरनेट चला गवा। अरे इंटरनेट चला गवा तो हमरे मोबाइल में तो चलत ही। और तुम्हारे मोबाइल में चलत ही। यू मोबाइल वाला इंटरनेट अलग होती है, हाँ। You ration card का इंटरनेट अलग होती है। अब जब इंटरनेट अइहे तब हम गल्ला मिल पाई, इससे पहले। अरे यू ना इंटरनेट आवे चाहे ना आवे, हम घर का जाइब नहीं, हम ये सब अपना रखो। यू सब रखो यहीं पे, यहाँ हम जाइब राशन लेके, घर का तो हम वैसे नहीं जाए सकी देन। कहे कि हमार मेहरुआ हमका बहुत मारी देई। ओ कहित रहा, "आए ना जाओ घर का, ना टांगे तूर डारब।" हम जाइब तो राशन लेके जाइब, हम यहीं बैठे ना है दादा। हमका नौटंकी ना बताओ, समझो? और जब इंटरनेट अइहे तब फिर गल्ला मिली। इधर सुनो, इका बंद ना करो, जब नेटवर्क और सर्वर आवे तब हमार काम कराओ, बैठो यहीं तुम हो, काहे यू कोटेदार बन गए रहो? अजीब आदमी हो। अबे जब इंटरनेट नहीं तो हम यहाँ बैठ का करी? इंटरनेट देखो कब आवत है कब जात है, हम यहीं बैठब। हाँ। कौन आदमी से पाला पड़ गवा, इससे अच्छा तो एका गल्ला ही दे दे होते। ए सुनो, एका जाओ जरा 24 किलो गल्ला दे दो, जाओ। हाँ, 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 जा रहे हैं, जा रहे हैं। जाओ। जा रहे हैं, आज गल्ला मिल जाई। कोटेदार। अब का हो गवा? ये 24 किलो का है बता, 25 किलो हमका मिलत है। 25 किलो नहीं मिली, 24 किलो मिली, समझ ली? अरे भैया, हमका पूरा गल्ला दे दो, हमार मेहरुआ जानो का कहत है? का कहत? 1 किलो काट लेते हो तो उनके चक्कर में जानो का बतावत है? कहत है तुम रस्ते में यहाँ गल्ला बेच लेते हो, हमका बहुत मारत है गल्ला भैया महाराज, पूरा दे दो हमका। वो कहत है कि बेच लेते हो गल्ला तो हम का करें, और तुम हमका कमै देते हो, पूरा दे दो। अरे तो ऊपर तक हमको तो देख पड़ते अधिकारिन की है। अरे ऊपर वाले ने हमरे में से 1 किलो ना दो ना, हमका ऊपर भेज दी तो हम का करब? पूरा गल्ला दे दो, वो कहत है रस्ते में बेच लेते हो, दारू पी लेते हो। यू भैया ना करवा, पूरा गल्ला दो हमका। अच्छा ठीक है, अब की बार दे दे, अगली बार काट लेबे। हाँ, हाँ, अगली बार काट लो, अगली बार जिंदा बचब तब कटिहो नहीं। लाओ, लाओ, लाओ। अरे, जा भैया, एका 25 किलो तौल दे जरा। ठीक, ठीक भैया, ठीक। अरे बाप रे बाप, कतनी मेल की का हम तरकीबें बताएन, लेकिन देखो तो पासपोर्ट तक ले आवा, बताओ, एटीएम ले आवा, बैंक पासबुक, चेक बुक, बताओ। अरे दादा रे दादा, आखिरकार हम गल्ला लइ निकवा, बताओ, 1 किलो जौन सबके हम काट लीत रहे, नखरा बताए कि 1 किलो वहू लइ गवा, बताओ, बताओ, नुकसान हुआ। अगली चक्कर इनके हम 2 किलो काटब, हाँ, 2 किलो काट लेब, तब इनका जान पे हैं, तब ही जानिहैं कि कोटेदारो कोई खतरनाक आदमी है। कोई बात नहीं, अब की बार लइ जाए दो इनका, लइ जाए दो। चलो, अगला को है, अगला आओ।